कि गजब किहू बहिनी, चिन्हिउ ना भतार हो, गजब किहू बहिनी। ससुरी बतावा, सुबह से शाम होत बा, खेते में जाए के पतोहिया के हमरे कुछ पता ही जता नाई ने। ए बुढ़ऊ अटा, पतोहिया के ऊपर हमेशा नजर जी रखा करा, समझा कि नाई? त तोरे ऊपर नजर ना रखी, हाँ। त के राखी रे? ए बुढ़ऊ, मैं भतार है, समझा कि नाही? अरे भतार है, जानत ही सब हम। एक चीज तोका कही। हाँ, कहा तू आज, कहिन दे आज। कवन सेंट मारे रहे आज? ए बुढ़ऊ, तोरे के अगर ज्यादा जवानी चढ़ी होए ना, बतायु दा। फ्रिज के पानी ले जाके नहवाए दे, ठंडा जाबा। फ्रिज के पानी? हैजा गाड़े, त बुढ़ाए गहा, तोरे बे जवानी चल बलान बे, तोका चार बोझ चैले चाहे निपुर जाता, हमार जो छुट्टी हो। हना ला पकड़ा अपन डिब्बी अरे, डब्बा। अरे, अरे, रे, इतनी गर्मी, इतनी गर्मी। हाँ, तो गर्मी में हमार तू देखे कहाँ, डिब्बा ले ले, चला जा चमर खेते में, अब भर के पी ले। हमका लागत तै ढेर गरमानी है। हाँ, तो गरमान ना, मैं तो कम बताओ, फिर कैसे गरमा जात, कैसे ठंडा हो जाता है। तो कहा तही कैसे ठंडा बे? कैसे ठंडा बाई? हाँ। अगवा निहुरत बताए कैसे ठंडा बाई? हमका निहुरे के पड़े? हाँ, हाँ, निहुरा। अरे, तो हम निहुरब, हम ठंडा होब कि तैं? बुढ़ऊ हो। हाँ। अगर ठंडा बा, तो निहुर जा। आ, ई बताओ पहिले। हाँ। बोतला उलाई आए त खा ली। एक बात बताई बुढ़ऊ। हाँ। तोका पानी दाना देत देत ना हम होई गए उबियाए। ऐसे बढ़िया बा। बियाए ना, हाँ। उबियाए गए। अच्छा। ऐसी बेहतर बा ना खुद के जाके लेके पी ले, समझा कि ना? तू दिन रात चौकासा रहता, तोका के खाली ना पानी दाना अरे तो दे। चल तई चलाए, हम भर ले। ए बुढ़ऊ, इतना हमारे भगवान ना जोर ना दिया, भैंसा खाए के मोटान जाता है, दुनिया भर एक काम करत है घरे में, न कौनो कामे का न काजे का, दिन भर पेले जा, पेल पेल खटिए कर तोरा। सही कहा तिया तू देवी। अरे राम हो, इतनी गर्मी तोहरे शरीरी में है। बेटवा सार हमें लागत कुछ कई नहीं पावत है। अब एक काम करी, पहिले चली पानी भरी, आ तै एकरे बाद खेते पहुँची, आज शाम की बताई था इनका हम। ई पतोह बतावा, इतनी गरमान यहाँ कि ये हमका रोब झारत यहाँ, लिख पढ़ी देब ने सबका, तनका पता चली जाई। अरे, ई आज बाबू केस पानी भरत हाँ? लागत आज मेहररुआ गरमाई गई बा का? चलत ही आज इनके बताई थे, बाबू उहो पानी भरे। का हो बाबू, के कहे तोका पानी भरे राजू? हैं? अरे सारे तोहार मेहरारू कहे और के कहे, काहे बोतल छोड़त हम पियासा मर जाई। पियासा का, तू चला घरे, हम पानी उनसी कैसे ना देंगे पानी, आवा। अरे सारे घरे ना, हम खेते जात ही। खेते का जाता, हम चला पानी दिवावत ही, आवा। अरे एक काम कर, वही खेते में पानी लेके भेज। चला जा ठीक। मेहरारू डांट। चला ठीक बाटे, हम जाती आज इनका मार तोरू देबे। हाँ, मेहरारू तो ढेर गरमात रही हमरे ऊपर। गरमात रही? हाँ। रुका, आज हम इनका बताई, जोन ज्यादा चौड़ियात नहीं है ना, कुल सही कह दी भाई। हाँ, जो। सारे ढेर गरमा ना या, तू जा सारे, हमका लागत है कहूँ बकरी न बन जा मेहरारू के लगे गए के बाद। और सारे तू हमका पियासा न मारी ना, पहिले चली खेते में बताई हम। कहाँ गई हैं आज इनका हम बतावत हैं। करे कहाँ गए? बसंती, आज इनका उ मार मारब इनहू जनिए। दिमाग वैसन खराब बा। निकरे। हाँ, हाँ, बतावा। हाँ, हाँ, बताई। करे, ई बताओ, बाबू पानी ना देव, नलका जाके चलावत, हाँ? तोरे बाबू केतना पानी देई, केतना दाना देई, तोहार बाबू पानी दाना सघाबे नाय करते, का करी? अरे भगवान, पानी दाना ना खइहे का, जात जानवर हन, घास कोर खइहे। अरे तू बाबू हटा, अच्छा बतावा, दिन रात तोरे बाबू पानी देई, दाना देई, सब करी, हम थक जाई, हमार गोड़ हाथ पिराए लागत है। अरे जाए दे, पानी दाना हम अपने से ले लेंगे, जानती है? हाँ। उनका पानी दाना कौनो जरूरत ना ना, बस तू हमार ध्यान दे रहा कर। अरे तो बस। तोहार ध्यान देई कि हमार ध्यान के देई? अरे दे तो है, और कितना ध्यान देई, और बतावा। हाँ, बतावा। गरमान चला बा, तोहार बाबू तू चूड़ी टाइट के देथिन, तो तू टाइट हो जाबा। टाइट वाइट कुछ ना भा, हमके लाओ, कह दे, पनिया दे दे। हाँ, तो तू ही लग जा अपने बाबू के दे का, हम ना जा, तोहार बाबू छीन रहा है। आ? और का? अरे बाबू, होश ना है, लेकिन जाए दे, आवा, इधर ये आबो, हुआँ दूरी बैठी है। हाँ, बतावा। जानती है, अब जान, बाबू खाना से लेके पानी तक तू कुछ ना दे। हाँ। तू सिर्फ बैठी रहा और हम बनाउब, तू खाओ, हम तू खाए। ठीक है, तब तोहरी ना मनसेधू अगर दुनिया में ना ऐसे सब मेहरारू मिले। जानती है, हाँ। हमरे बाबुओ के मारा और हमहू के मारा। केतनो कुछ कर डारे, लेकिन हमरे रिचो फर्क ना पड़े और बाबू के पड़े त पड़े। त ठीक है बंटाऊ, आज के बाद ना कौनो काम हम न करब, आराम से खटिया बैठी रहब। तू खाना बनाए के हमहू के खिया, अपने बाबुओ के खियाया, अपने बाबुओ के कपड़ा धोबा, हमरो धोबा। अरे नाहीं, बाबू काहे के धोब, तहार धोब चले, लेकिन बाबू के हाँ, जौन बाबू के जिन धोब। धोया, काहे खाए खाए ना खूब मोटाई गए। खटिया उटिया सब तोड़ डन, देखत है, रस्सी से बांधे ही। अरे। ए, कहत ही ना। हाँ। ला अपने बाबू जा पानी वानी दे के आवा, हम ना जाबो, बहुत छिनरा बाटे। अरे तू कहू ना, हम गए। हाँ, आ जल्दी आया, हमार गोड़ ओड़ पिराता है, तनी मीज दे, हाँ? अरे तुरंत आवत ही। तेल वेल गरमाई रखे, जल्दी आवा। ले इनका पानी दाना दे दे। अब ज्यादा बोलत हन, गुस्सा लागे ना, अगर हमरे मेहरारू कुछ कहें, नलका फलका सार बिगड़ा बारी, बाप रे। इहे इतना देबो करब, कदे नलका बिगड़ गया बा, जब तक बनोबे तब तक पानी ना पउबे। ते ससुरी से हम परेशान होइ गए पतोहिया से अपने। बतावा। का हो दादा, जय राम। जय राम, जय राम। का हाल बा? कहाँ उदास भा घूमत ह? अरे उदास का बताई, हम अपने पतोहिया से बेटौना से तंग होइ गया है। का होइ गया? अरे बेटवा न पतोह सारे कुछ देते ही नहीं ना। का ना देती है? हाँ? का ना देत बा? बतावा, अगर एक गिलास पानी मांग लेब, हाँ। तो कहे हम काहे देई? ई कौनो पद है? नहीं। तोहार पतोह तोका पानी देत है कि अरे ना? हमार पतोह पानी दे, दाना दे, हाथ गोड़ मीजे, मूड़ मीजे। इतना सेवा करत और है? का, हमार पतोह के थोरो है, संस्कारी है। कहत ही? हाँ। कौने मंदिर गए है अपने बेटवा के मांगई? अरे बिजेथुआ जी। बिजेथुआ गए है? हाँ, महावीरन। हम गलती करे का, जौन भैरव बाबा से ओका मांग ले सारे कलुआ। भैरव बाबा जानत हा का वहिन? हैं? कुकुरे के जाति हिन। हाँ, तबई लागत सरवा कुकुर होई गे बाई। तबई सब कुकुर होई गए हिन। सही कहत हा। ई बतावा, हाँ। तहार बेटवा कमाए के देत है कि नाहीं? इतना देश परदेश, एक ठो विदेश बा, एक ठो दिल बम्बई में बोट चलावत है। बोट चलावत है? हाँ। ई बतावा, ई सरवा हमार कहे नाहीं सुधरत निकम्मा मादरचोद। अब की हमार बेटवा आवे ना, एका ओकरे साथे बोट पे भेज दे। एका? मछली मारे। बोट पे नहीं सारे के। एका सारे के ने? हाँ। सोचत ही कि किडनी दुनो दे निकरवाई। अरे तो जिए कैसे फिरी? अरे जिए ना, मेहरारू हम धई लेब। तब तो ठीक है बाटे। हाँ। अपना बियाहवा के होता का करे बेटौना कह दे। अरे मेहरारुआ के ऊपर लपकी त ससुरी, लेकिन हमार बतिये ही नहीं मानत। कहत ही कौनो टेक्निक बतौता, तहार बेटौनन परदेस बादिन, सुने कि पतोहिए के लहाए यहाँ। एक बार बताई? हाँ। ओनही भैरव बाबा का हाँ। एक टूका रोटी और आमे के चटनी और इमली का अचार। हाँ। जाए चढ़ाए दा, पतोहिया तोहका माने लागे। पक्का? पक्का। त ठीक है, हम आजे चलते ट्राई करी, पहिले चली खेते में। ठीक बा, देख जाओ। हाँ, हाँ, जा। जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जा तू जा। बतावा ससुरी के, हमका दुनिया ताना मारत है। एकर देखा, जेका सारे का कहथिन, घरे में खाए के नहीं आटत रहा दुई जून। आज ओकर बेटवा एक ही विदेश गा बा, एक ही बोट चलावता, एक ही हमार सार निकम्मा बा, मेहरारू के साया में घुसा रहत, पता नहीं काहे बरे। एकरी बाद सार हमार कौनो बात बाबू, ले ला पनिया पी ले। कबे गर है बड़ी ताम पतो अपने मेहरारू भेजे खातिर, यानी हमरे पतोहिया के अतई पानी लेके आवत है। अरे राजू, नहीं क्या हमार मेहरारू के कितना करे, हाँ? अरे कितना खट के मर जा, जितना करे उतने कम बा तोहका। सारे हमका पता बा कि खाले सामने तई जौन है कि गाँव में जौन है शेर बनत है, बाकी हुआँ जाए के बिलार। बिलेहर त अच्छे अच्छे बन जात हैं, हम कवन चीज है? एका मूत के लई आए का बे इतना? अरे नलका बिगड़ गया बाटे, ये इतना ला दिन तो बहुत बड़ी बात यह है, ओकर जौन ठक्का लगाया है ना, ओकर समरसेबुल लगवाओ, उसी पानी ना मिलत बा। तो सारे हमहिन करी कुल? अरे त का हम करी? कुल गाड़ गाड़ पुरान धना तू रखे आत हम करी? सारे एकर मतलब हम तोर धन कुल गाड़ बाड़ रखे हई। का? तू वही खाबे कुली? हम? ना हम खाब ना तू खात, का आखिर होए का ऊ? तो सारे हम अपने मरे जिए के रखे हई। हाँ, तो अपन लइके रहा हुई मरा जिया। या देखा चोरवा सारे, वो पानी देहे बा, दुई बूंद देता ही हमका। ई सारे इन्हन हमका जिए न देत कुल धन, एकरे बाद सारी संपत्ति चला तहिना जौन मिला रहा हुई दई देत है। तब इनका सदे है पता चले ससुर हरे के। का दादा, आ गया? हाँ, आई गए हो। का हाल चाल, कुछ पिरात बा का? पिरात नाइन, हम बड़ी परेशानी में हई। का हुआ, बतावा? कहत हई देखा, हमार बेटवा पतोह हमका मानत नाइन, हम जवन कुछ रखे हई सब तोहका देइ चाहत हई, लेकिन तोहार बेटवा पतोह तू जब तक जी तब तक सेवा करा। अरे देखा, कउनो तरह मनाए ला बेटवा पतोह का, धन ना उड़ाई जात। अब हम ना मनावे जाब भाई, इतना दिन हम बहुत तेल लगाए, लेकिन अब हम ना लगाई पाउब। तो हमका दइ देबे? हाँ, कुल दइ देब तोहका। चला ठीक बा, काउ करी हम बतावा? जा तू घरे में निकार के तोहे बाबू लिख दे, हम इहाँ आराम करत हई। चला ठीक बा। हाँ, जा। जाते ओकरी बाद फिर आई तब तोहके खाना पानी देवाने के व्यवस्था कराई। हाँ, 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 एक नंबर हमारे खाना। यहाँ रहबे ना, हाँ। खटिया बैठा रहबे, तोहका सब कुछ मिले वहीं व्यवस्था। ठीक है, लेकिन स्टाम्प पेपर में लिखाई देब, जिंदगी भर खियउबा पियउबा, उल्टा सीधा करबा, जेल तू जाबा, जा। देखा, एक अकिल बताई दी। हाँ। हमका बैनामा ना चाही। हाँ। ना, धन ना चाही। हाँ। हमका केवल एग्रीमेंट कइ दिया, वसीयत। हमरे मरे के बाद तोहार या, ठीक है। जब ले जीबे तब ले हमार या। ठीक है, जा तू। और अबहिन लिख देबे ना, तो जान ले, जैसे हम तो मनबे करब। हाँ। हमार बेटौने न माने तो हम का करब? अरे ठीक है, बेटौनन तोहार ना मानिए तो ओका सारे हम निकार देब घरे से, हमारे ताटे सब संपत्ति है। वही बार कहती वसीयत क्या है, बैनामा ना लिखे हैं। हाँ, ठीक है, जा। ठीक बा, जाई? हाँ, हाँ, जा भगावा उन्हन सारेन के, बतावा सारे मूड़े पे चढ़ के हमरे मूतत हैं। अब जा सारे, जैसे करे वैसे भोगबे, हम तब तक आराम कर ली। हे भगवान। तावले भगवानो जेकरे ऊपर खुश होतिन ना, छप्पर फाड़ के देतिन। हमरे तो वैसो भरा जरा रहा है। अब बुढ़ऊ जौन बाटे, वनहु आपन धन दे देत हैं। अब तो हवाई जहाज से हम विदेश उदेश जाब। पता नहीं केतना देर लगाए देहन पानी देई में। आई गया? आई गए यार, गोड़ बहुत तेज पिरात बा। कहत ही ना, तोहरे बाबू के ना जहरे क दवाई खिया के मारी जाई, आ जौन जगह जमीन बाटे, सब तोहरे नाम चलावे, तोहरे नाम से हमरे नाम चलाए। अरे देवी, अब तोहरे माया बा, अब तू चाहे जवन करा, अब हमार बाप है ना, हम थोड़ी मार देबे। हाँ, तो तू न मरबा ना, तू तो लाई दे सकत है ना, हम तो लिया के पियाई देबे। ओतना त मदद कइ देबे हम, बताओ, जब गरीबे के मदद कइ दिन, त तो आपन मदद है। हाँ। बोरिया बिस्तरा बांध ले, तू निकल ले तो। कहाँ बरे हो? राजू, हम सब निकल लेब यार। तोहार बाप हमें खुद लिख दिन सब। अरे बापो के मार दे, उहे प्लान करत रहे, तुहू के मार दे। जा, जा, बोरिया बिस्तरा उठाओ। बतावा हो इनका। हमार बुढ़ऊ घर आटे, जा तुम्हें बुढ़ऊ के बुला के लेके आओ, ऐसे कैसे तोरे नाम लिख देन? लिख देहन, जा यहाँ से। गाड़ी चाबी, मतलब घर दुआर सब लिख देन। चाबी, सब हमरे पास बा, कहा था निकल ले। चला ठीक है, हम सब जाते हैं, हम सबे जाते हैं ना, कोर्ट में जाबे, तोरे नाम मुकदमा लिखाई दे। बतावा ले, हियाँ हम लिखाए के बैठे थे, यहाँ डेरा डारे हम वहाँ अपने दोनों परानी। अब खेत देही जाए, अब बनवास करिया समझ में आए। बुढ़वा बहुत सही कहे बाटे, बिटिया बेटवा अगर गलती करे ना, बाप कइसे कह दे के चाही, उनका मांगे पानी भीख न मिले।